जय अवध के माटी, जय अवध के संस्कृति। हम आपके होस्ट कपिल देव शुक्ल और शुरुआत होइ गया है अवधी समाचार के। अवधी समाचार बुलेटिन सुल्तानपुर स्पेशल में अवधी बोली में बा। और हम सबसे ई कहे चाहते कि ज्यादा से ज्यादा कमेंट करा, ज्यादा से ज्यादा शेयर करा, ज्यादा से ज्यादा लाइक करा। हम अवधी समाचार लेके आए ही, आप सब सपोर्ट करें, लाइक करें, शेयर करें, ई समाचार जरूर सुनें। सुल्तानपुर जनपद के आज खास खास जौन समाचार बा, हम आप सबको बताउब। हम लइके आए सुल्तानपुर जनपद के दिन भर के सब छोट बड़ी खबर, पूरा अपडेट, जेका आप सब 15 मिनट बहुत बढ़िया सुन सकत है, आराम से सुने, लेकिन बहुत बेहतर तरीके से। तो आप सब ज्यादा से ज्यादा जुड़ें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें। यह अवधी समाचार का ज्यादा से ज्यादा प्यार दुलार दें। हम आपको होस्ट कपिल देव शुक्ल ये समाचार लेके आए ही अवधी समाचार। अवधी तक पे अवधी समाचार, एह टाइम पे हम केवल अवधी तक पे लाइव बा ही, लेकिन 2, 4, 10 सेकंड के फासला पे और केडी न्यूज डिजिटलो पे ई लाइव चलत हुई, दोनों प्लेटफॉर्म पे, अवधी तक और केडी न्यूज डिजिटलो पे। तो जरूर आज सुल्तानपुर जनपद के जौन खबर है पहली हम सुनावे चाहते ही। पहली खबर है सुल्तानपुर में सांसद राहुल गांधी और गृह मंत्री अमित शाह से जौन जुड़ा मानहानि केस बा, उ नया मोड़ में आई गा है। एमपी एमएलए कोर्ट में राहुल गांधी के आवाज के नमूना के जांच करावे के ताई मांग उठी है। अब जो मांग उठी है, कोर्ट का मामला है, मांग उठी है तो फिर जांच होए। अदालत 6 अप्रैल के दिन तय कहे बा। अब यह मुद्दा पर जोरदार बहस चलती बा और देखे वाली दिलचस्प बात यह है कि कौने पैंतरा में घूमी। तो ये बड़ी खबर है राहुल गांधी के और गृह मंत्री अमित शाह के। हर जगह चर्चा है, बात चलती बा, अब उनके आवाज के नमूना के जांच लीन जाए, होए, सब कुछ होए। अब देखा का होत है। दूसर खबर सबसे बड़ी यह है कि फर्जी प्रमाण पत्र मामला में घिरी रही हैं जो पूर्व नगर पंचायत अध्यक्ष अमेठी वाली चंद्रमा देवी, उन्हें राजेश मसाला की पत्नी, जो उन्हें वो परिचरवा सनी देओल करत हैं, उन्हें पत्नी हुए, तो ये मामला और गर्म हो गया है। जमानत खातिर जौन बाटे अर्जी जिला अदालत से ट्रांसफर होइ गए। अब 30 और 31 मई की तारीख को सुनवाई होए ताई लगी है। बताओ जात बा कि चंद्रमा देवी जेल में जा चुकी हैं और शायद जिला अस्पताल या अस्पताल में अपन मेडिकल लगाए कतो हुई हैं। लेकिन सबसे बड़ी वहुम बात यह है कि चार आरोपी जौन भाई हुए उनके, वो फरार चलता है। तो बड़ा गर्मा गर्म चलत बा मामला। ये सब जरूर आप सब देखें अवधी समाचार में, हमरे अवधी तक चैनल पे। और बड़ी खबर है वहीं, तीसरी खबर जौन सबसे बड़ी आवत बा, वो है पूर्व मंत्री जंग बहादुर सिंह हत्या केस में कोर्ट का सख्त रुख मिला है। और बीचों में एक चीज और बतावे चाहते हैं कि ई सब खबरिया जितना बतावत है, एकर एक सबका अपडेट देखे को, तो हमरे अवधी तक में रील के माध्यम से सब पड़ी है खबरिया, जितनी खबर है सब रील के माध्यम से है। आप सब जरूर एक अपडेट देखत रहें अवधी तक समाचार का और अवधी में। तो हम फिर एक बार शुरुआत करते ही कि तीसरी खबर जौन बतावत रहे कि पूर्व मंत्री जंग बहादुर सिंह हत्या केस में कोर्ट के सख्त रुख सामने आए बाटे। अदालत चेतावनी देहे है कि खुद हाजिर होए, लेकिन बयान दर्ज ना हो पावत बा। खुद हाजिर होई के बयान दर्ज करावें। अब कोर्ट 4 अप्रैल का फिर से तलब किहे बाटे और एका जल्दी से जल्दी एका निपटारा करें। ई सख्त रुख अख्तियार किहे बा कोर्ट। और चौथी खबर जौन सबसे बड़ी है, वो मासूम उमाशा हत्याकांड के में फैसला आवा है कि मुख्य आरोपी आसिफ उर्फ सोनू की जमानत अर्जी अदालत खारिज कर दे बा। अदालत कहिस कि अपराध बहुत गंभीर है, ऐसे राहत न मिली। भैया, ये बड़ा मामला है। तो हमारी सब खबर देखत रहा, समाचार अवधी तक समाचार लेके आए ही। और ये दोनों पे चलत बा, केडी न्यूज डिजिटल पर, अवधी तक पे। ये टाइम पे हम अवधी तक पे लाइव ही और अवधी समाचार लेके आए ही। आप सब कमेंट में जरूर लिखें कि हमें और का अच्छा करी कि जौन आप सबका पसंद आवे, अच्छा लागे, तो जरूर राय जरूर दें। अपने कमेंट बॉक्स में लिख के भेजें, कैसे लागत है, बेहतर है कि नाय, और काव करी, ये सब जरूर आप सब भेजें, ज्यादा से ज्यादा राय भेजें। यह कार्यक्रम के यह उद्देश्य है कि अबहीं तक अवधी समाचार ना बतावा जात रहा है, तो हम एक ठे नया लेके आई अवधी समाचार का। और एक चर्चित शो हमारे चलत बा 8 बज के 42 मिनट पर, दोनों चैनल पर चलत बा, पूछता है सुल्तानपुर लाइव शो है, बहुत तेज चलत बा। तो एह पे सब आप सब जरूर राय दें, उहमें जुड़ें, बेबाकी से आपन बात रखें। और जब न जुड़िहैं तो कैसे जान पाए आपके गांव गिरांव में जौन कुछ गड़बड़ होत बा, गड़बड़ झाला प्रधान के स्तर से, जिला पंचायत के स्तर से, बीडीसी के अंदर से प्रमुख के से जौन विधायक गड़बड़ झाला करता है सब, आप सब न बताइए, फिर दूसर क्यों न बताए पाएगा? खुल के यह चर्चा करा, खुल के बातचीत करा, खुल के अपने राय रखा, तब सब हो पाए, तब जानकारी आम जनता तक पहुँच पाए, दर्शकन तक पहुँच पाए। तो ये सब जरूर आप सब करें। तो यही मामला में जौन अभी खबर बतावत रहे, अदालत कहिस बहुत गंभीर मामला बा, इतना जल्दी राहत न मिले। पांचवी खबर है सुनील यादव मौत मामला में पूर्व विधायक संतोष पांडे। संतोष पांडे के जानत होइहैं, लम्हुआ के पूर्व विधायक, सपा पार्टी के, उन्हीं के मामला आई। तो सुनील यादव मौत वाले मामलों में पूर्व विधायक संतोष पांडे और उनके साथे अन्य आरोपी के राहत मिल गया है। एमपी एमएलए कोर्ट पुलिस के रिपोर्ट का सही मानत बाटे और प्रोटेस्ट अर्जी खारिज कर देहे बा। अदालत कहिस कि मौत हार्ट अटैक से भय बा, हत्या ना भय बा। ये सब मामला के लेके उनका बड़ा राहत मिली बा। उनके जौन प्रशंसक हैं, उनके जौन माने वाले हैं, बहुत खुश बा हैं कि उनके विधायक बच गया हैं। तो ये सब है भैया, लेकिन अवधी समाचार जरूर देखें हम अवधी तक का अपने। लेकिन एक चीज और बतावे चाहते, पूर्व विधायक संतोष पांडे अवधी बहुत अच्छा बोला थे, बहुत बेहतर, मतलब हमहू से अच्छा बहुत, बहुत, बहुत बोला थे। एक खबर और आए बा, थाना धम्मौर क्षेत्र के भाटी गांव पुलिस टीम गए रही है, गए रही जांच करे, ओकरे ऊपर धई के हमला होई गए, मार एकदम धई के खींच खांच के पटरा कइ देहे यहाँ पूरा। और मामला का रहा, छेड़खानी की शिकायत पर जो गांव में गए रही जांच करे, लेकिन टीम देखिस तो आरोपी जौन है लाठी डंडा लेके एकदम दौड़ाए ले, धारदार हथियार हथियार जौन कुछ रहा सब लइके और कायदे से जौन बा पीट देहे। अब बड़ी झंझट भय बा। तो लेकिन यह है कि दरोगा सहित कई पुलिसकर्मी में घायल होई भाई, एक सिपाही की वर्दी तक फाट गया, छोड़ लेत के मोबाइलो वोबाइलो हमें सब। तो यह फिर वापस के हैं, लेकिन बड़ा मामला है। पुलिस अब आठ जने के अज्ञात के लइके केस दर्ज के बा, गिरफ्तारी में जुट गया है। शायद गिरफ्तारी कुछ हो चुकी हो, चूंकि खबर जब रही तब के, अब अपडेट में शायद कुछ ना कुछ अपडेट भय होए। यह सब खबर देखे का स्थिति है, तो हमरे अवधी तक चैनल पर जा, रील के माध्यम से देखा, ओमे बहुत बढ़िया चलत बा सब। इस खबर नान कोशिश ही रहा तो पूरी खबरिया रहे, लेकिन अब हर जगह ना पहुंच मिलते भैया, जहां तक मिला था वह तक दिखाई मिलत बा, और जहां न मिल दिखाई पाओ हुआं मुँह से बताओ। अब आप सब सुनत जाए सब ई अवधी समाचार। और एक और बड़ा मामला आया बा कुड़वार क्षेत्र में, जो संपत्ति खातिर जो मेरे कल परसों मामला रहा है, जो धड़ाधड़ गोली मार दे रहे, एकदम पूरा छलनी कइ दे रहे हैं, वो वाले मामला में असल मामला खातिर रही प्रॉपर्टी डीलर के मामला रही, हत्या हो गई रही और पुलिस और आरोपी, आरोप ये प्रवीण कुमार सिंह और सुरेश कुमार शर्मा, ये दुई जने मिल के ये हत्या कहे रहे हैं और कहे रहे हैं कही ताई कि वो प्रॉपर्टी का मामला रहा, मेन ये मामला रहा। तो हत्या में जौन कुछ हथियार और मोटरसाइकिल इस्तेमाल भय रही है, ओका पुलिस जौन बा बरामद कइली, आज उनका अदालत में भेजे बाटे अरेस्ट कई के। तो ये बड़ा मामला है, खुलासा वही दिन हो ही रहा है, लेकिन आज दुई जने का और मेन का एक थी प्रवीण कुमार सिंह होए, चूंकि जमीन वाले मामला में इन्वॉल्व है, सुरेश शर्मा नामजद रहे हैं, तो दोनों जने के पुलिस गिरफ्तार के बा और गिरफ्तार कई के अदालत ताई भेज दे बा, वैसे जेल गवाई है। फिर एकरी बाद, अब एकरी बाद की खबर है कि दुष्कर्म के आरोपी के पुलिस 24 घंटा के भीतर पकड़ लेहे बा। ओदरा गांव का मामला रहा है और आरोपी जौन बा जेल भेजे के तैयारी पुलिस कई लेहे बा। इहो खबरिया जौन बाटे रील के माध्यम से अवधी तक पर पड़ी बा, आप सब देखे का पूरा खबर जौन लगभग लगभग बतावा जात बा, ई पूरी खबर रील के माध्यम से शॉर्ट में, जौन में 1-1.5 मिनट में आप जान लें कि का मामला आटे, का बा, ई सब बा। केडी न्यूज डिजिटल बा, जौन सहयोगी संस्थान है अवधी के, तो यहू बाटे का सब आप स्नेह प्यार दुलार दें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, ज्यादा से ज्यादा पसंद करें। अवधी समाचार, अवधी ऐसे बढ़ न पाए जब तक आप सब अवधी के लोग, अवधी के बोले वाले जब तक एका सपोर्ट न करिए तब तक बहुत बढ़ न पाए। तो एकरी ताई हमारे विशेष तौर पे सबसे अनुरोध है, सबसे खुल के अनुरोध है भैया कि ज्यादा से ज्यादा सपोर्ट करा, ज्यादा से ज्यादा शेयर करा, ज्यादा से ज्यादा लाइक करा ये अवधी समाचार का। और चैनल है अवधी तक। दूसर भैया, एकरी बाद फिर सबसे बड़ी खबर आवत बा कि अखंड नगर थाना क्षेत्र में, अखंड नगर थाना क्षेत्र में, अखंड नगर थानवा में, अखंड नगर थानवा में अरुण कुमार द्विवेदी जौन है, बड़का दरोगा हुए, उनके संदिग्ध हालत में गोली लग गए। अभी गोली संदिग्ध हालत में ऐसा लगी, कमरा के अंदर लगी है, जौन सूचना आए बा। अब जैसे पूरा मामला सबके जानकारी में एकदम हड़कंप मच गया पुलिस में, तो सबसे ज्यादा हड़कंप मच गया भाई। एसपी टाइम पे सबसे चर्चित चारू निगम एकदम पूरा एक्शन। अब समझे ना पावत यहाँ का आई होई गया, जांच पड़ताल भय, पूरा हड़कंप भय, जांच पड़ताल भय। तो ओमे बयान आए, ओमे जानकारी आए, एसपी चारू निगम बोली कि शुरुआती जांच में दुर्घटना से गोली चलब लागत पे आई, लेकिन हर पहलू की जांच होए, तो कहीं के हर पहलू की जांच होए कि का आई, ये सही चीज का आई। तो एका लइके बहुत अच्छा भा है, बहुत अच्छा है। चारू निगम बहुत अच्छा एसपी है, बहुत बेहतरीन सब कही रही है। भैया, ई हम चाहब कि जौन हमारी अवधी समाचार बा का ज्यादा से ज्यादा आप सब शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा भेजें। और एक चीज और सथवा बताई दी कि हमारे एक पूछता है सुल्तानपुर लाइव शो है, एहमे हम जौन बाटे मुद्दन पर चर्चा करीत है, एहमे सब आप सब जुड़े, ज्यादा से ज्यादा आवें। ई आपे सबके कार्यक्रम है, अवधी बोली कार्यक्रम आटे, खड़ी हिंदी यूज होत है, अवधी बोली जात है। जैसे जे अपने गांव घरे के समस्या लइके आवे, एहमे पूरा खुल के बोले। केउ ना सुनत बा, अधिकारी ना सुनता है, मंत्री संत्री केउ सुनते ना है, लेकिन आपके ई दर्पण आई, आपके चैनल आई, ये आपको सुनवाई होए, बहुत दूर तक आवाज जाए। तो एक ही ताई आप सब सहयोग करें ज्यादा से ज्यादा। और हम ऐसे समाचार रोज संझा की कोशिश ही करबे, यही समय पर रोज सुनावा करी, एका सब आप स्नेह और प्यार दुलार दें ज्यादा से ज्यादा। तो हमरे सब देखे वाले दर्शक भाई, ये सब चीज देवी और देवता हम कहब, देवता रूप में जौन आप सब देखत हैं देवी और देवता, ये सब देवता रूप में हैं। तो हम देवियों सज्जनों न बोलब, हम देवी और देवता बोलब के रूप में जौन आप सब हैं, ये जौन प्यार दुलार अवधी समाचार करत हैं, बहुत अच्छी बात है। ज्यादा से ज्यादा शेयर करा, ज्यादा से ज्यादा लाइक करा, ज्यादा से ज्यादा कमेंट करा। सुल्तानपुर के दिन भर के जौन पूरा अपडेट रही है, कानून व्यवस्था, कोर्ट कचहरी, अपराध जुड़ी हर खबर जौन कुछ रही, जौन कुछ हमरे पास समझ में आए रहा, जौन हमरे लगे आए रहा, जौन हमारे खबरी लाल दे रहे, वो सब हम आपके सामने रख के आई। और वैसन सटीक और भरोसेमंद खबर केवल सिर्फ अवधी तक पर मिले, और या तो एकरे सहयोगी संस्थान केडी न्यूज पर मिले, केडी न्यूज डिजिटल पर, और न मिले। ये अवधी आटे, अवधी बोली, अवधी समाचार, ये सबके बस के बात ना है, सब झेल सकें। तो भैया, ये है, आप सब स्नेह करें, आप सब दुलार दें, ज्यादा से ज्यादा दें। हम फिर ये सब अपडेट लेके कल संझक फिर यही समय पे लगभग 8 बज के 10 मिनट बचा रहे 8 बजे में, तो आउब, चूंकि हमका 15 मिनट बाद आपन लाइव कार्यक्रम पूछता है सुल्तानपुर करे के बा 8 बज के 42 मिनट से, तो वहू तैयारी करे के पड़त है। तो आप सब जरूर एका सब सहयोग करें हमारे। एक बार हम ये सब हम अपने दर्शकन से कहे चाहब कि देखा, ये प्लेटफॉर्म का केवल उद्देश्य यह सब है कि आप सबके जौन बोली, जौन आपके शिकायत है, जौन आपके सुनवाई या ना हो पावत बा कतौ, हमरे यह प्लेटफॉर्म पे आओ, सुनवाई हुई। अब ऐसा ना है ना कि जहाँ तक अवजिया जाए के बा, वहाँ तक न जाए, केहू रोक न पाए। यह टाइम पर सोशल मीडिया का जमाना है, तो हम सोशल प्लेटफॉर्म के तहत आए ही। और हम आप सबका एक चीज बतावे चाहत ही, हमारे केडी न्यूज के नाम से अखबार है, दैनिक साप्ताहिक दोनों है, ओकर हम संपादक ही। तो हम अखबार के माध्यम सब प्लस केडी न्यूज डिजिटल के माध्यम साथ में जौन हम इस टाइम आपके सामने भा ही अवधी तक से सब माध्यम से सामने जाते। तो आपका भाई, आपका जौन बा छोट बड़ा जौन कुछ समझत हो आप सब, कमजोर ना है ना, आपका अवजिया एकदम बुलंद करके लेके चले, लेकिन सहयोग आप सबका करेगा। तो हम एकदम अपने सभे दर्शक के कहबे, गांव क्षेत्र के कहबे, भैया जब तक अपने हियाँ के कौनो चीजिया शिकायत होए, ओकर न एह पे लइके अउब्या, न बतउब्या, न कुछ करब्या, तो हियाँ वैसन बोले पे सुनवाई ना होत बा, न बोले पे का सुनवाई होए। तो आप सब जरूर बोलें, तेज तर्रार से बोलें, अवधी समाचार के का ज्यादा से ज्यादा पसंद करें, लाइक करें, शेयर करें। आपको भाई ये अकेल जुटा है अवधी समाचार लइके, केवल अवधी बोली के बढ़ावा देता ही। तो भैया आप सब एका जरूर करें, और जौन कुछ अपडेट रहवा करे हम सब आपके सामने लइके आवा करब। और अब चूंकि तैयारी करे का है हमका अपने कार्यक्रम का पूछता है सुल्तानपुर में एक नए मुद्दा के साथ, तो आप सबसे हम जरूर चाहब कि आप वो कार्यक्रम देखे के ताईं जरूर 8 बज के 42 मिनट पर हमरे प्लेटफॉर्म केडी न्यूज डिजिटल पे जरूर पहुंचे। उहो कार्यक्रम अवधी तक पे चले, 2-4 सेकंड, 10 सेकंड के देरी में यहू प्लेटफॉर्म पर चले, सब पे चले। आप सब देखें, पसंद करें, जुड़े, ओमे खुल के जुड़े। जौन ज्वाइन लिंक होत ओका भेजित है, आप सब टच कइ दें, टच के ज्वाइन होइ जाओ, आपन बात बतावें 5 मिनट में, अरे छुट्टी कइ दें। अब हम बात में हम जौन हमरे मेहमान सब शामिल भरे हैं, उनके बीच में हम चर्चा करबे, बात करबे, अधिकारी तक बात जाए, भाई सुने काहे न केहू। एस बा अपने घरे बतियाता है, एस बा पूरी बतिया देश विदेश तक पहुँचे। तो ऐसा ना है कि ताई जरूर आप सब सहयोग करें, आप सब खुल के आवें, तबे कुछ हो पावत है। अब चूंकि हमका तैयारी करे का है, अब पूछता है सुल्तानपुर लाइव शो के ताईं 8 बज के 42 मिनट पे, मात्र हमें लगे आधा घंटा का समय आहे। तो हम फिर कल यही समय पे 8 बजे 10 मिनट बचा रहे, तो फिर कल फिर अवधी समाचार लेके आउब। आप सब स्नेह दुलार प्यार ज्यादा से ज्यादा दें। हम फिर आइब ई सब अपडेट लेके एकदम पूरा। तब तक खातिर की राम राम, जय श्री राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम। आप सब जरूर एका सहयोग करें। धन्यवाद। जय हिंद।